हेलो दोस्तों, नमस्कार, जय माता दी, राम राम। तो दोस्तों, देखो, आज निरहू भैया छछन्नी बुआ। छछन्नी बुआ का गेटअप में आए हैं, साड़ी ओड़ी पहन लिए हैं, तैयारी कर रहे हैं अपना। भैया। हाँ भैया। अरे, कुछ बोलबा? बस भैया, आप सब आशीर्वाद, प्यार, दुलार, आशीर्वाद आप लोग देत जाए बड़े भाई लोग, और हम सब अच्छा अच्छा वीडियो आप लोग के जौन हवे बनाए बनाए जौन हवे भेजत रहब। और जे सब्सक्राइब ना कियो भैया लोग, सब्सक्राइब करत जा, प्यार दुलार आशीर्वाद भरपूर चाप के देत जा। ये हमारे प्रोड्यूसर साहब हुए दिनेश भैया बड़का, और ये हमारे काका महेंद्र काका। महेंद्र काका, बुढ़ऊ के रोल करत हन। ये हमारे यार देखा भैया मंगल सिंह, ये चाहे जो रोल दे दे। प्रधान के तो जबरदस्त भैया रोल करत हैं। हाँ। हाँ, समझ ला कि प्रधानी अगर रोल इनका दे दे, समझ ला कि ऐसा लागत है कि भैया आप सबके का बताई कि एकदम रियल के प्रधान। हाँ। हैं? जान लिया कि अगर जवन रोड ना बनवाइए रहे भैया ना, हाँ, वो रोड बन जाए, और जेकर घर न बनत रहे, वो तो समझ लो तो चाहे 100 नंबर, चाहे दरोगा, चाहे जे आ जाए, लेकिन घर बन के रहे, ऐसन प्रधानी के रोल करत हैं भैया। और भैया, अरे राम हो राम। भैया आप सबके बताई, ये देखा सबसे बढ़िया छोट हन पिल्लू, एनहू बहुत अच्छा रोल करत हैं भैया। आप सबसे बतावत है निरहू भैया। हाँ। कुछ सुनौबा? अरे काहे बूढ़ बूढ़ कैले बाड़ू, बुढ़वै में दाम बा। वाह, वाह। अब बूढ़ बूढ़ कैले बाड़ू, बुढ़वै में दाम बा। और नहीं त कमाई पतोहिया गरम बा, नहीं त कमाई पतोहिया गरम बा। बूढ़ बूढ़ कैले बाड़ू, बुढ़िया में दम बा। हाँ दोस्तों, अब आज हम चलत हई अपने नैहरे। ढेर दिन होइ गवा उबिया गए। हमार जिया एक दरे रहत रहत उबियान आई के चलत हई। हमार भैया भतीजा कौनो ना आवत हन। हम चली रच के बुढ़ाई शरीर है, एक आध दू चार दिन हमारे घूम टहल लेबे। अरे निक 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 ने और कुछ खा लिए आराम से। अरे हाँ? भाई रे, और का ना, का किया जाए, पतोह के रोज झगड़ा सुनत सुनत जियरा एकदम गोबर होइ गए बाटे। अब कौनो बात नाहीं बा, हम चलत है। अच्छा बचवा। फोन पर वीडियो देखत जाया और देखा भैया, ज्यादा से ज्यादा शेयर करत जाया, लाइक करत जाया, सब्सक्राइब करत जाया और कमेंट में बतावत जाया। अरे तो चलो। चलो भैया, नमस्कार। नमस्ते, प्रणाम। हाँ।